अरे राजू, कहाँ गया हो? का बा काका? अरे यार, आवा बचवा, कहा तही? हाँ। अरे हमका बहुत तकलीफ होइ गया है। दवाइया नहीं खाया? दवाइया वइया का है भैया, लेकिन रहि रहि बहुत लागत है कि अब हम चलब ना। चलबे तो है? एक बात ध्यान दे रहा। हाँ काका। हमरे दिमकवा में आई कि बताए दी। हाँ। ये जमाना बहुत बुरा है। देखा, ई थ्रेसरवा जौन लावत है, हाँ, हाँ। एक ही दुआरे में दिल खड़ा करत है। हाँ, हाँ। और दूसर एक बात कहूँ क्या? हाँ। पुलिस से देखा, कबो दोस्ती जिन किहा, सारे आवत रहत है, हम देखी तो मिलत है। अच्छा, पुलिस से दोस्ती न करे के चाही? हाँ, ध्यान दे, एक बात और ध्यान दे। हाँ, हाँ। मेहरारू से कबो आपन बात बताया जिन। अच्छा, मतलब राज के बात ना बताओ। हाँ, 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 मेहरारू बहुत, हाँ, बताया जिन। हाँ। ठीक है, सही ध्यान दे रहा। और बाकी हमका दवाइया कट रहा, फिर देखा चाहिए है, जैसे जो ना, अब हम, लेकिन भैया, अब हम चलब ना, का ध्यान दे रहा। चला ठीक है काका, हम एकर ध्यान देब। जाओ, कहीं खोज करा बिटिया। ठीक, ठीक, ठीक काका। ए गाँव में बहुत किचाही है, कतो महुआ बिना झगड़ा होत है, कतो गेहूँ फूँक देत है, जल जात है। पता नहीं, पानी बिना झगड़ा है, कथा बिना झगड़ा, पानी निकले बिना झगड़ा है, सड़की बिना झगड़ा है, हर कथऊ में झगड़ा है। हमके इहाँ गाँव में कतहु पहचान बनावे पड़े, केहू से, केहू के मुखबिर बनावे। ई कौन आ कुर्ता उर्ता पहिने बैठा बा? चलता ही मुखबिर बनाई थी, गाँव भर के पोल हमका इहे दे। भैया, काका चला गएन। अब हम पुलिस से दोस्ती करब, लेकिन कौन जुगाड़ लागे? हमरे हियाँ भैंसुर यहाँ के होके पुलिस आवे। घर है चौकी, पता लाग कोनो मैडम आई गए हैं। मैडम देखा का पता कहूँ हमें। ए, ता का नाम बा? अरे नमस्ते मैडम, ओ, बैठा, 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 बैठा मैडम। मैडम, ए हारी आवा, ए हारी, ए हारी, अरे ए बस हारी। ठीक है, ए ठीक हारी है। आवा, बैठा। ठीक है। कहाँ मैडम जात रहू हो? कुछु ना, सुने गाँव में बहुत चोरी डकैती होत है। मैडम, होत है, लेकिन अबहीं ना होत है। तो? होत चोरी हियाँ खूब। और जितना होत है, हम सब जानी थे। कौनो बात की टेंशन जिन लिहा तू अब, ठीक है? हाँ मैडम। हाँ, अब हम आ गए ही। तू आ गया तो अब हमका तू आ गया ना, अब दिक्कतिया हइये ना है ना। हाँ। और सुना मैडम, हाँ। ई जान ला, तू अगर हमसे व्यवहार बनौबू, हियाँ हमरे हियाँ अगर अउबू, हाँ। तो हमरे गाँव चोरी बंद होइ जाए। हाँ। लेकिन हाँ, जौन चोरवे हैं ना, सबके नाव बताओ, उनके ननियौरे, अजियौरे, फुफुऔरे, कुल के जानी थे हम, कुल गिनाए देब। ई आदमी हमका एकदम परफेक्ट बुझाता, लागता है कि अब इससे दोस्ती कर लेके चाहिए। ठीक है। मैडम बताए तो हमार नाम चहेटू है। हाँ, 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 भुलाइ गे, भुलाइ गे। ए मैडम, हाँ। कहत ही, हाँ। चाय वो तो न पीबू? चाय पी ली चाय, लेकिन चाय बबे पियब ना। अब फिर आउब हियाँ तोहरे खियाँ। अब तोका बना लेने यहाँ पे मुखबिर। मैडम, हमका मुखबिर बनाए लहू? हाँ। अब हम डेराब ना। काका ना हमरे कहे रहेन है, काका का जाने बुढ़ाई दाएं निकुर गेन, हमका चूतिया बनाए गएन, उनका कुछ पते ना है। मैडम कितनी अच्छी हैं, हमारे ना गाँव में ना कॉलर ना एकदम टाइट रहे। हाँ, अब टेंशन जिन लिहा, कौनो बात की टेंशन हो हमका, कौनो बात का चिंता हो हमका बताया, ठीक है? नहीं मैडम, अब कौन चिंता है, अब चिंता सब खतम होइ गए। ई कहा तही हम रहबा। हे मैडम, ई कहा तही, तो फिर अब कौन और सेवा करी? भैंसिया तबे लाग ना है ना, बकरिया दूधो ना दे है। अरे चला, कौनो बात ना है, हम फिर अउबे। चला ठीक है फिर मैडम, हाँ। अब कौनो बात होए ना, हम तोका टेलीफोन कइ देब। हाँ ठीक है, ठीक है। मैडम तो चली गई। हे हो, गजब जुगाड़ लाग गा। हम गए चौकी, मैडम केहू मिलबे ना भइन। मैडम आ गई, हमहिन के हेरे पउबो भइन। अब ना, हे, अब ना चली राज के बात बताई अपने घरे। उनका बताई, देखिए उनसे पुलिस से दोस्ती होइ गए। अब राज के बात घरे बताऊ, चलत ही हमहूँ। मुंह दे ये का कायदे से। हाँ, बढ़िया मुदान तो। हियाँ का करत है? ए, बताई ना। हाँ। तो बताऊ जिन। हाँ। जौन आपन पटीदरवा रहन ना, हाँ। बहुत सार बरा रहन, चोराए के महुआ बिन ले, और सार गोहूँ काट ले, बजड़ी काट ले, ओकरे बेटौना के ना, ऐसे गणसियस ना, ऐसे मुड़िया काट के ही मूंद दे। लेकिन हाँ, केहू से सांस लिहू जिन, एका जाई धै आई। ठीक है। अरे भैया, अब का करी, इतना हरामी निकल गएन, बतावा, ओकर मूड़ी काट के मूंद देहेन ओम्हा। बतावा, मनई सुनिहैं त का कहिहैं, हम कैसे बताई जौन आटे, इतना रद्दी निकल गएन। अब जात ही हम जौन आ घरे अपने बहिनी से बताउब नहीं कि जौन ऐसे ऐसे करे हैं, जानत हम मूड़ी वो काट के मूंद देहेन ओम्हा। बतावा, अब जात ही हम बताउब भैया, मोरो काल नहीं कहाँ कसाई निकल गए। सुनो हो। का बहिनी? जौन चहेटुआ रहा ना, हाँ। लड़किया मार डाई है। अब हाँ? के का अपने पट्टीदार में जौन गदेलवन रहे ना, उनसे गदेला कौनो हम जानित ना मार डाए बनी, यहाँ पे लड़किया बच्चा बचाए रहो तू। ठीक है, हम तो आपे कतो जाए ना देबे। बड़ा अंधेर है। हाँ, इस तरह से वो होत ना रहा नहीं कैसे। मनई मनईन के खाई जावत, हाँ, जान ना मनई चिउटी माटा होइ गया। कौनो दुश्मनी रहिस का? पता नहीं बहिनी, हम जानित ना, इन्हन में हमका जाउक तो ना चाहिए, हम तो ना जाबे भैया, कुछ होई। के चले हतरंगल पुरौगल करे भाई, कहिए कहाँ सुनू के बताई से। सही है, केहू से कहबो नहीं करू, हमहू केहू से कहब ना। कुछ नहीं, हम तोका बता देते, अपने पेट में लेहरऊ नहीं, कहा इतना खाए के जौन अटे पचे लग जाती है कि बात ना पचे पाए। नाही, केहू से ना कहब, तो जब सुनू तो बताऊ। ठीक है। ओ चहेटू, चहेटू। अरे मैडम, नमस्ते मैडम। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। अरे मैडम, कैसे तू? रुको, रुको, मैडम आए हैं। बैठा मैडम। चहेटू, ये घाम है। और झारे ले ले। हाँ, बैठा। अरे बस करा चहेटू। बैठा मैडम, बैठा, बैठा। अरे राम रे, चहेटुआ बहुत सेवा पानी करत है। हे मैडम। हाँ चहेटू। अरे बेले के शरबत बनाए रहे मैडम, ले, ले, ले जल्दी पिया। बेले के शरबत बनाए रहे। हाँ, शरबत तो बहुत मस्त है। और कोनो दिक्कत तो नहीं भय है? नहीं चहेटू, कोनो दिक्कत ना भय। देखा मैडम, तू झूठ जिन बोला, तोका तनिक दिक्कत भय, तनिक नहीं, एत्तीन भय, एत्ती भय है। उ जो रस्तवा बा ना, हाँ। ओहमे तनिक नहीं, इतना नहीं, हे, इतना, इतना पानी भरा रहन है ना, हाँ, चाहता रहन ना। जान डाक के आए, का करी? मैडम, वो जौन हमार पट्टीदरवा है ना, उ जान के हमरे कैती अड़ाए देत है। अच्छा। हाँ, ओका जात की ना, एक दाँव समझाए देबू ना, डराए गए फिर ना, फिर वो हमू झाँके ना मैडम। ठीक है, तो ओकर टेंशन लेके कोनो जरूरत ना, अब हम समझा देबे एक दाँव। जाते भाई कहीं समझावत कहीं जा। टेंशन का? टेंशन का होत मैडम? अरे मतलब टेंशन कौनो बात के टेंशन, चिंता ना करा करा। अच्छा, चिंता ना, हाँ। चिंता तो हम उहे दिन भुलाए गए हैं। और ठीक ठाक है ना सब? एकदम ठीक है। चला ठीक है मैडम, अब तू आई गया का करी, उ खाना वाना बनवाई ली? नाही, नाही, खाना खाई के आई। खाना खाई के आया मैडम? तो वो का बनवाई, चाहिए बनवाई? नाही, शरबतवा पी लीन, पेट भर गया। हाँ, शरबतवा ना बेले के रहन है। हाँ, तबे पीबे। हम लखत रहे आज मैडम आइन ना है। तो ठीक है मैडम, जानती है, तनी हमरे टटिया बांधी जाती है। चली बंधवाई ली। हाँ, अब आप आराम करा, आप आराम करा, दिक्कत बेटुआ बहुत भोला भाला लागत है, केहू झगड़ा करे ना चाहत। हे भगवान, का करी अब? ओकर बेचारे गजब ऐसे मारी जा रहे, इनके दरिया मार यार, तब का बताई, ओका भुलाता नहीं पाता है। आ का जानी कहाँ निकरा अहाँ के इनका। अरे, कहा तही टटिया बांधत यहाँ का? का भो आई ये घूम के? आई ये कहा तही? हाँ। हमहू अब फुर्सत चैन के नींद सोवत रहे हैं। आ कहाँ का रहे आगे तानी? अरे, ओका मारे रहे ना, सबूत मिटवत रहे हैं। मैडम आई रही पुलिस जौन आवत है अपने किया। हाँ। ओनहू आए रही। अब तो पुलिस दोस्ती है, अब कौन दिक्कत है? तो मारे लागे तो हो, तनिको डरे के ना आए ओका जब मारे लागे तो। डरे एक देखी तो मारी न पाई। चुप रहे, इस तरह काम कभो करे के ना चाहिए। एक लड़के मुंह मार के जो ना गटाई काट के ओका मुंह देहे बाटे, ओका भुलाता नहीं बाटे। अरे भुला गया कि उसका कहू वहू जिन। नहीं, हम तो ना भुलाबाई। अरे भुलाऊ जिन, लेकिन तो कहू जिन। अब बतावा, तू जौन काम करे बाटे, ओका भुलावे वाला, कहे वाली बात ही नहीं है। अरे दूसरा। अच्छा, ई बतावा। हाँ। तू तो मान ला घरे के है। हाँ। कैसे कैसे लाया है, कैसे कैसे तू ओका मारे है? ओका वैसे बोलाए है। हाँ। ओका खिरबिंजी खियावे बिना। हाँ। और पकड़ के चेप दे है। अच्छा। अब के जा सारे फुर्सत मिले नहीं, सारे जान तो बाद में रहो पानी गड़ो के। मगर बहुत गलत काम करे है, एका जान ले भाई, हम तो भुलाब तो नहीं एका। हाँ, भुलाऊ जिन, भुलाए कि नहीं ना? बस अब ऐसे एक एक जने मिल के बदला लेहे रहवा जाए। मेहरारुन का पाऊ ना, तू घोटी। नहीं भैया, हम तो ना घोटा, तू घोटा, तोहरे दरेक ना, हमरे दरेक बा। चला ठीक है, कहत ही। हाँ। और जात ही, तनिक खेतों में चला जाई ना, देखी सब बाली ओली बिने गए हैं। ठीक है, हाँ? जा देख आवा। और कहत ही फिर घर देखूँ, मैडम पहुड़ी है। हाँ। हैं? ठीक है, जात ही। अरे राम रे, चहेटुआ तो कन्नी। का करी, हमने चटिया बान्हा तई, लेकिन हमरे घरे में का करी? ओए! का मैडम, आई जाओ का? का भवा? अरे हम तोसे अब का बताई, का भवा, ये टटिया बान्हा तई, जान हुआ तो बड़ा दिमाग जान के टेंशन में। काहे, कौनो प्रॉब्लम या का? मतलब कौनो जैसे औरत औरत के केहू कौनो प्रॉब्लम करत का, मतलब कुछ छेड़ तोड़ा से का? अरे आवत बात औरत के है, मगर जो ना जानती है, हाँ? का भवा? जौन हमरे, जौन ना देवरवा है, चहेटू, चहेटू। ऊ चहेटुआ? हाँ। हाँ, हाँ, ऊ तोहार देवर है ना? हाँ, अरे मैडम, तू का जनबू, ये जान ला, जौन हमरे पटीदार का देलवा रहन है। हाँ, हाँ। ओकर गटइया काट तू ही मूंद देबा खेतवा में। ई चहेटुआ स्थिर बा? और का तू जान रहो, बहुत सीधा बा। का तू जान रहो, बहुत सीधा बाटे। आज ओकरे 2 दिन से ओकरे घरे हम जात हई। हाँ। और हमका मतलब जो उ का बोला कि एक दिन चाय पियाइस, एक दिन का पियाइस, ऐसा के बेले शरबत आटे लाए हमके। वो काम पे है। अब हमका का पता, देख हम तो इतना मासूम, सीधा साधा, भोला भाला लागत हन। तू है मैडम जनतू नहीं, ये बोला ना जानत ना, ओकर काटे लहर ना रह, बतावा इतना बड़ा कांड कई डायन, गाँव भर में जहाँ हमका कहे कि बताऊ जी। अच्छा, यो कहे तो हाँ, बताऊ जी। कहे कि बताऊ जी। ठीक है, तो चिंता नहीं कर, हम जान। जात या चढ़वा का चार पाँच लगेगा, लगेगा। अरे चहेटुआ, कहाँ बाटे? निकल बाहर, घर से पहले बाहर निकल। चहेटुआ। अरे नमस्ते मैडम। नमस्ते जी। काहे, काहे, काहे मैडम, काहे मैडम मार दिया? बता दो, इतना बड़ा कांड कइ दिया। कांड? कौन कांड करे मैडम? ओकरे के तुम लोग ना मार डाले। अब मुड़ी ओकर इजा घूरे में कम मुने है ओकर। ये तो कह रहा तो, अरे मैडम छोड़ दे। कहाँ छोड़ दी तो? कहाँ जाता? थोड़ा क्या छोड़ दी, दूसरे मर्डर करा। अरे मैडम, मर्डर ना करे ही। तो का करे, हाँ? के आ तो उसी झूठ के कहत रहा ना। चला बताओ, चला हमका सबूत दिखावा। अरे छोड़ दे मैडम, छोड़। नहीं है। हाँ मैडम, मैं कहाँ पाओ इनका तू? वही घर अरे मैडम, छोड़ दे। अरे मैडम, ए मैडम, अब मारू ना, अब मारू ना, तोहरे माई कसम आ। अरे माई कसम आ तोहरे। ए मैडम, काहे बिना मार दिया? बतावा इनका। चला वही मुने ना, ये मारी, चला देखा है खोदा, चला खोदा, खोदा एकदम। चला खोदा। चला खोदा दे ऊपर है, हाँ। अरे छोड़ दे मैडम। काहे छोड़ दी? बेले के शरबत पियाए रहे हैं। कहाँ बेले शरबत, जा भाड़ में। आवा। कहाँ मुने है, खोदा? जा मुने। अरे कुछ नहीं मूंदा है। अरे कुछ नहीं मूंदे ही। कुछ ना मूंदे ही मैडम। वो तो खाए का मुने है, का बाबा कितना तरह का मुने बाटे, नहीं देखात बा कतहूँ। हाँ, ताकि तू जान ना पावे। मैडम, एक बात है ना, एक बात है ना, रुका, हम खुदवा देते, ठीक है? अरे नहीं, रहा दे, रहा दे। हाथ करके। अरे दादा, मैडम, खोद, हम खोद नहीं पाओ। रुक जा। ए मैडम, मैडम हो, ए, ये आई है डेलुइया मूंदे रहे हैं, ये है कपड़वा मूंदे रहे हैं। बात एक यह है ना, हमरे एक जने काका रहे, तो हमका तीन चीज बताए, वो तीनों चीज हम कई के देख ली। हमरे काका कहेन कभो पुलिस से दोस्ती जिन के, तो हम तोसी खूब दोस्ती करे। आज हमार गाढ़ दिन है, तू हमका मरबो भव बांध के लऊ जात के, कौनो दोस्ती यारी निभाऊ ना है। दूसर कहे रहे कि औरतन से कौनो राज के बात जिन बताए। औरतन से यह देखा हम झूठे औरतों को बताए कि हम मनई के मूड़ी काट के मूंद दे, इनके पेटे पानी ना पचाए, पूरे गाँव में गाइन और तुहूँ को बताए दही। अब जानत हवा तीसरा चीज, कहन दुआरे ठेसर जिन रख्या। वह देखा जैसे भागे है और झम दे मुँह में लड़े है। तो इहे हम कहे कि एका हम कई के देखब, काका रोके रहेन, अच्छा। लेकिन हम कई के देखे, आज उहे दिन आए, ये उहे बैपरे मैडम, तोहार गलती ना है ना। काका हमरे सही कहत रहे। बात इहे रही ही, यही बिना हम पूछे है तोसी। बाकी अच्छा करू, चार पाँच गोदा पाइए, लेकिन यहाँ की कल्ला तो है ये बा, लेकिन हम सीख पाइए। हाँ, ठीक है। ठीक है ना? जा मैडम, तुहूँ अपने घरे। अब हम जानत हो, हमहू चली, हम कौनो मूड़ी उड़ी ना काटे ही, लड़कवा या घूमत हा, अखिया के समनवे देखात हा सब। ठीक है। चले द मैडम। ठीक।